के खाए के बताओ, देखो बड़की जिज्जी कैसन बनाए ही ने। लाओ गोरहरको खाई, देखे में तो नीक लागत है, लेकिन खाए में देखी कैसन है। अब देखो बड़की जिज्जी, कुछ ना कुछ ऐब निकारी ही बुढ़िया। उ तो मालूम है दखिनहा, कितना बढ़िया के चाहे बना दियो, लेकिन बूढ़ा के लिए कुछ ना कुछ कमी रहत है। जा ये मोटको, आधा उमर तहार बीत गया, लेकिन अभी कुछ बनावे के सहूर नाई भा। कुछ ना कुछ कमी रहते है। अरे इतना तीत दही बड़ा बनाया जात है। अरे तनी मीठ रहत है, अरे तनी खट्टा रहत है, तीत रहत है, तब वह नीक लागत है दही बड़ा। और ये महन तो खाली तीते मालूम पड़त है, तीते। अरे अम्मा तनी चटक बनाए, चटक, तीत नाई है। दूसरे दिन खाबू ना तो और बढ़िया लाई, कम तीत हो जाई। अब इन्हें बना है, अब इन्हें खा छी तू, ये तुम्हें तनी ज्यादा तीत लागत है। नहीं, तीत नाई बनाए, कुल बराबर है। अरे मने तो हम झूठ बोली था का, कुल बराबर होई कहा थियो? सिखावत न हमें, सिखावत मोटका न भैंसियो। सारा उमर बीत गया हमार बनावत खियावत। अच्छा होई अम्मा, खाई लियो, हथवे हो, कम बेसी हो जाता कबो कबो। अब बिहान सुबेरे फिर खाए के बतायो कैसन लागत है। सही कहा थी जीजी, अभी घर में बना, इही नाते तीत लागत है तुम्हें ज्यादा। हाँ हो गोरहरको, सिखावत ही न हमें, हथवे हो, कम ज्यादा हो जाता है। अरे गोहर बहुत दौरान जठान, यक्के गुट रहा तू तीनों जनी। केहू के बारे में केहू बोल ना पावे कुछ। हे ललका भौजी, हमहू के दियो तो, लाओ खाई तनी चीखी देखी कैसन बना है, एक प्लेट लाओ तो। और दीदी खती लाओ तो हमरो खती लाओ भौजी, हमहू के दे दो एक प्लेट। काम न काज के, दुश्मन अनाज के, बैठे बैठे बहुत भूख लागत है हम पचन के। अरे तो जिज्जी, ये दोनों बहनन के कमे का हो, बैठे बैठे खाते न पदुरात ही न। हलो दे दिहन तोहरे दोनों जनी के, अब खाओ। गुठला बहिनी, हलो तू चीख लियो, देखो कैसन हम बनाए हैं दही बड़वा। नाई भौजी, हम नाई खाबे, अभी ना हमारी इच्छा कहत है, बाद में खाई लेब। काहे ना तोहरी इच्छा कहत है खाए के? यह शरीर आपन नाई देखत ही ने, करिया कइ लिए थिन पूरा शरीर आपन। ई नाई कि खाई पी मस्त रही। वही छोटुआ के टेंशन लिए रहते हैं, छोटुआ दहिजरा पुतवा के। नाही अम्मा, केहू के टेंशन नाई लिए हन। तो काहे नहीं खाते? काहे नहीं खाते जब केहू के टेंशन नाई है? हमरे घरे रहे खो तो खाओ पिया मस्त रहो, ना तो जाओ ही अपने भतारी के यहाँ रहो। चाहे मार खाए के रहो, चाहे रोए गाए के रहो, वहीं रहो अपने भतारी के यहाँ। वही दहिजरा पुतवा छोटुआ के माला जपत हन, माला जपत हन भतार काटो। बहुत बढ़िया होता ना दीदी, बहुत बढ़िया करे के साथे। हमन के मर्द जब मारत रहे, गरियावत रहे, तन्ने बड़ा हंसी छूटत रहा हमरे, इनके गलती दिया है ना कि तोरही खराब है, तोरही खराब है। अपने मार खातिन तब के खराब बा। अरे तो बसंती अपने गिरेबान में के नहीं झाँका था, दूसरे के सभे उड़वाए रहा था। लिया लाइन इन्हें अपन बिटिया समझ के, तो इन हमरे मुड़े चढ़ी जात ही ने। बीमार उमर होई है, तो इनके भतरा भेजी पैसा दवाई वाई करावे के। हे मैं छोड़ दे ओका, चाहे खाए चाहे ना खाए, बीमार उमर पड़ी तो ओकर भतारे लगे फोन कइ दिहे, दे ओकर भतरा पैसा दवाई करावे के। कोनो ठेका नहीं लिखे हुए उनके कि खवाइबो करो, रखबो करो, बीमार से मार पड़ो तो पैसो लगाओ, दवाइयो कराओ तू। हाँ तब का अम्मा, दीदी सही कहा थी, खा चाहे वो भाई भक्खर में जाए। ते ओकर टेंशन ना लिया कर, नहीं तो ओकर कुछ हो जाए तो हमन के नैहर खत्म हो जाए, नैहर। केहू पूछी उछी ना आई हमन के अम्मा। हे बहिनी चंपा बसंती, काहे गुठला उखरे पड़े? अरे तोहरे दो दिन उखर पड़े, चली जाओ अखड़े रे। उनके ऊपर पहाड़ टूट पड़ा है, उन इतना परेशान ही रे। अरे पता इनके बोले समझावे के चाही, तो हो देखो बोले समझावे के जगह पर टूटत सरापत ही तोहरे। ई मेर के बहिन रहत हिन दादा, तोहरे दुनो जनी बहिन हो कि दुश्मन हो दुश्मन? अरे जीजी, वो दुश्मन से भी बढ़ के हिन दुनो जनी। और पतन के केहू के दुख तकलीफ नाई मालूम चलत है, जब अपने पास तब बिलबिलात हिन भले। हे दखिनहा भौजी, ज्यादा बोलो ना, कब हमार मर्द हमें मारे से हम यहाँ एक बिलबिलाने हन। तोहरे आगे गिड़गिड़ानी हन, जौन मेर के तू ताना मारे छियो। अरे हमन से ना रो तू गिड़गिड़ा तू, अपने माई तू टेंशन में दिए रहा तू हमेशा। अपने माई तोहरा सब कम टेंशन दिए छियो। छोड़ छोड़ ससुरारी आज नैहर में बैठे छियो। और कहा तू हमरे सबका बोरहन में नहीं गई था, बड़की आई बाटी थी जौन। हे ललका भौजी, हमन की घरा में हक नाई बा। शादी बियाह कइके दादा माई भेज देहिन, तो हमरे सब ना आए 2-4, 10 दिन, 1 महीना रह सके था। 2-4 दिन, 10 दिन, 1 महीना तो रहे वाली हो दादा। आए का अपन तब तो जनावत 6-6 महीना रहा थियो। अरे 2-4, 10 दिन रहो, 1 महीना रहो तो देखो कितना इज्जत मिला था तोहरे पजन के। देखा थे अम्मा, देखा थे, ये देखी नहीं ये भौजी कैसे हंसत थी। हंसत बाटे हंसत है। ये हमने कहा था ये दही बड़वा लेके मारी मार चप्पा से। अरे दीदी हंसवे के नहीं हंसत देनी, हंसावत के बा। अरे ये गुठली, गुठली हंसावत या। एक नाते कुल हुआ था, एक नाते कुल सुनक पड़ा था। चार बात चार बोली सबके। या भौजी, अम्मा कहो दीदी लोग के कुछ बोलो ना। हमरे नाते केहू कुछ ना बोलो। हम नाई चाहित हमरे नाते झगड़ा कल्ला करो, पचन करो। भौजी, इतना दीदी बहिनी के बारे में सोचतू ना करे ठो, तो खाती पीती टन्न रहती हो। हम महतारी हो महतारी, तोहार दुश्मन नाई, खात पियत नाई हो तो हमसे देख जात बा। बताओ, ई बताओ। हाँ अम्मा, हम समझी था, ते महतारी हो तो का नाई देख जात है। हम नाई खात पीत है, लेकिन का करी, हमरे भूखिए नहीं लागत है। आज जब बंगलिए की दवाई ले आई भूख के, टानिक वानिक ले आई, तब बढ़िया से खा पियब अम्मा, तो टेंशन न ले। तो चल बंगले की दवाई ले आओ, भुलाए ना। ऐसे खाबी पीबी नाही तो के जाने कब्बो छोटू मन हगो आने आवे तो तुहे देखी के अघाई जाई, अघाई जाई देख के। फिर लौटी जाई, लेके जाई ना, एका जान लियो तू। बदसूरत हो जाबू एकदम से बदसूरत। नाही खाबू पीबू तब। हे बहिनी गुठला, बूढ़ा के बात से हमहू सहमत है। खाबू पीबू नाही, सेहत तहार खराब हो जाई तो कैसे काम चली? कहियो जो पहुना नंदोई अइबो करिहैं ना तो तुहे देखी के अघाई जइहैं, सही कहत हन अम्मा। फिर से इनकार कर दिया, कहीं हम ना रह जाता। आजकल के लड़कन के जनतू ना है, सुंदरता सब देखा था, सुंदरता निहारा था, चाहे कुछ आवे चाहे ना आवे, शकल सूरत बढ़िया रहे बस, और कुछ नहीं। तो तू आपन शकल सूरत इतना सुंदर हो बहिनी, बिगाड़ा ना, खाओ पियो बढ़िया से। हाँ बहिनी, ई ना सोचो कि जौन बनाए उहे खाए के परी, जौन मन मांगे तौन बता दिया करो कि भौजी लोग यह खाए के हमार मन कहा था, यह बनाए दियो। और ना रही हमरे तो बनाए खा लिया करो। कहूँ केहू हाथ पकड़े है तोहार, बड़की जीजी पकड़े हैं कि हम पकड़े हैं कि दखिनहिया पकड़े है तोहार हाथ? केहू तोहार हाथ नाई पकड़े है बहिनी, खाओ पियो जौन मन मांगे तोहार। अरे मास्टर शेफ तो हम बैठले हन बहिनी गुठला, जौन ऑर्डर लगाइबू तौन तुहे बनाए के हम दियब। हमरे कुल चीज आवत है बनावे। ई तो जानबे करत हो तू कि केतना नीक खाना हम बनाई तो सब मुरी चाटत रह जात है। हाँ हाँ दखिनहा भौजी, हम जानी था कि तोहरे बहुत बढ़िया बढ़िया चीज बनावे आवत है। तो ठीक बा, आज से हम ध्यान देब अपने खाए पिए के, हम टेंशन ना लेबे तनिको। भौजी लोग, अम्मा, दीदी लोग, आप लोग टेंशन ना लियो, अब हम टेंशन ना लेब ना उदास होब तनिको, खाब पियब और मस्त रहब। सुने रे दीदी सुने, जब तो हमरे कह दिया आया था कि मन करा था खाए कुछ, तो कितनी छकछका रहो या तुम तीनों भौजइये। गुठली देख का कहा थी, जौन मन करे खाए तौन बता दिया करो, हमरे बनाए खिया दिए। अरे तो हमरे दोनों मिले दुश्मन बनाई हुई। आ सिलकी नंदिया हुआ खाली ही एक ठो, हमरे सब किए हुए पसंद के। हाँ रे दीदी, तू बतिया सही कहा थे ते। हमरे दुश्मना तो होबे करे तीनों भौजइयन के। निकाल के दे एक प्लेट, मटका दे एक प्लेट निकाल के गुठली दे, गुठली खा। हाँ हाँ अम्मा, दी थे, दी थे गुठला बहिनी खाए के। हेलो बहिनी गुठला, हेलो पकड़ो खाओ। लाओ बड़की भौजी लाओ। खाओ गुठला बहिनी खाओ, नीक लागी तो और ले ले, शर्माए ना तनिको। थोड़े नहीं बनाए, ढेर कुल बनाए, देखो एक बाल्टी बनाए, खा भर पचन खाती तो और ले जाओ। बड़की जीजी हो, तलिए तो धई दिया ना, सब्जी बता दो का का बनाई। आ ना जानी का का ई झिनकुआ के बापा विदेशी सब्जी ले आए हैं कुल। लाल पियर कुछ समझे नहीं आवत है, कौन सब्जी हो, कैसे बनी, का हुई। एक ठो गोभी खाली देखात है कि अपने देश के सब्जी हुए, और कुल तो का जानी कहाँ से ले आए हैं कुल का का हुए। अरे तो मोटकनो अब कमात नहीं है तोहार भतार, टेम्पू चलावत है। आज विदेशी सब्जी लाए, बिहान कुछ और लइहैं, परसों कुछ और लइहैं, कहियो दुल्हनियो लइहैं विदेशी, तब रह जाए मुँह बाई के। अरे सासू अम्मा, ई का कहत हियो? माने हमरे रहत दुल्हन कैसे लइहैं दूसर? हलवाई लोग के बिटिया खाली तोहरे तीनों जनी मजाक करे जाने थियो। हम नहीं कह सकी था मजाक, अरे मजाक करे था मजाक। ठीक बा जा, जा जौन मन करे बना सब्जी जा। देख काला है बनवरिया। लेकिन हाँ, वो गोभिया काट लियो, और दुई ठो आलू है, और दोनों आलू या काट दियो, आलू टमाटर गोभी की बढ़िया भुजिया सब्जी बना दियो। ठीक है हमार बड़की जीजी। ये बड़की भौजी बहुत बढ़िया दही बड़ा बनाए ही हो। तो एक ठो कोनो गाना सुना देतू तो और दही बड़ा में टेस्ट आ जात बढ़िया से, तब औरो खवात हमसे। भौजी हो सुनाओ। ठीक है बहिनी गुठला, गाइब तो है, लेकिन तुम्हें दुई प्लेट और खाए के पड़ी, बताओ मंजूर है? हाँ हाँ भौजी खाब, लेकिन गईबू तब। ठीक है तब सुनो गुठला बहिनी, बैठ जा हो ललका, बैठ जा कि केहू के मार के भगबू खड़ी हो कब से। सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी है दैया दैया। हमरे खेत में गोभी रे गोभी, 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 हमरे खेत में गोभी रे गोभी। ससुर बड़ा, ससुर बड़ा लोभी है दैया दैया, ससुर बड़ा लोभी है दैया दैया। सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी, सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी। हमरे खेत में भिंडी रे भिंडी, ओ हमरे खेत में भिंडी रे भिंडी, ननद बड़ी, ननद बड़ी चंडी है दैया दैया, ननद बड़ी चंडी है दैया दैया, ननद बड़ी चंडी है दैया दैया, ननद बड़ी चंडी है दैया दैया। सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी है दैया दैया, सिंगार दानी छोटी। चोटी, हाय दैया दैया, हाय दैया दैया हो, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी।